कर कर करबू ना, गलत गलत के इल्जाम लगावे ना, जबनिया राखी लगा के खींच लेब, समझू? अरे सस खिंचवैया जानू ना, ऐसे हथवा डालब ना, खींच ले ऊपरा जानू ना। ढेर बौरान जा, ढेर तोहर नखरा चढ़ गई बा, हाँ? अरे तो ढेर। दुल्हनिया। ये देखा ला, माई लोगन हड्डी कबड्डी खेलत है। रुका, अइया लोगन आवत है। ढेर बोलत हूँ, लोला भाई के कुछ देब समझ। अरे गोड़वा मीज हमार बहुत पिरात बाटे। अरे राम रे, अपने सास के मिजबे ना करे, तनकर गोड़ मिजिया है, बड़ी गोड़ मिजवावत है। कस के दबाओ, हथवा में दम नाई बा का, अब केहू गर्दन चापे के रहे तो बिना कहे मुआई दे दी। अरे हमरे राम हो राम, तोड़ देबू बहिनी, रहै दा, रहै दा। अरे राम हो। ए बुआ, हमरा पानी पी ले। भला बतावा ला, का बताई? हम तो खाली अपने आदमी से परेशान हई, बस खाली उन्हीं से परेशान हई। दुनिया भर के पवारा देखिए, इंस्टाग्राम पे, यूट्यूब पे, फेसबुक पे, उहै दिमाग में उनके चलत रही कि हमरो मेहररुआ वैसे ही होइ जाई। बतावा ला, आ संकम बस मरते रहिहें। आ हमहू जाइत, कुल देवराना जेठाना जात हईं, जरई बैठा, कुल केतना मजा करत होइहें, वहीं जात होइहें। लेकिन हम अब का बताई, हम नहीं परेशान रहित, नाहीं त हमहू जाइत, सबके साथे बैठाइत, अपने खेते में बैठाइत, हाँ, कक्का के बैठाइत, सबकर बैठाइत, बोलित बतियाइत, नाहीं त ई चार दिवाली में बस वही में कैद कई के रखे हैं। अरे जा ना दिगाड़ू, केतना तू कैद कई के रखबा हमके, हमरे समझी में नहीं आवत बाटे। बतावा ला, 4 दिन से गैस खतम भवा। हमरे मालिक हैं, नहीं पैसा भेजिए तबे गैस भराई जाई। एक ठे बूढ़ा हैं, उनकर आँख कान दुनो फूट के बाटे, सुनाबो ना करते। अरे उन्हें का, आज 4 दिन से चली गई हैं नैहरे, वहीं पड़ी हैं। जा लागत अपने मम्मी पे बैठ जाइए का, अइहे ना का? बतावा, एक जनी हैं तो उन्हें बस ये देखा, एक तो भगवान इतना बरसे हैं, एकदम पूरा का बोल जाता लकड़ी इन्हें एकदम सुखता ही ना बाटे, गोइठिया एकदम भुसाई गए बाटे, उहो ना जलते, खाई लेइहें एक थरिया। अरे राम हो राम, जर जाए वैसे यहाँ पे गाड़ी से रहा ना, तो इतना दम पे दम, दम पे दम हारन बजावत के गाड़ी मोटर वाले जइहैं कि मारत ह, जैसे लगा तो पीछे से उलाट दइहैं। हाँ, अब ई बतावा, इतना दूरे तक आई गए, लेकिन अब कौनो हमें आन ही ना आन। अरे हमरे राम हो राम, रस्तवो नाय सैरात बाटे, एकदम हमार शरीर पूरा बथै लाग बाटे। एक त बुढ़ौती के शरीर, हमरे दुई जने हैं, लेकिन हमें छोड़े ना आएन। हाँ, पे पैसा लेवे के रही, हमार इलसिन पिलसिन आई जाई था, तब माई माई कह करे जब चढ़ा रही है लेवे बिदा। हाँ, ओन्नो कौनो ना आएन हमर आने, हाँ। जैसे लागत हम पैसा ना दे, ना दी गाड़ू, हमें हियान आधे रास्ता उतार देन, कहे भैया तनी लाल हमें हउए घरा लौकत तनी पहुँचाए दा। हाँ, लेकिन पहुँचाए से ना दहियरा के नाती काऊ बताई। हे भैया तनी रुकता बैठाए चलता हो। अरे हमरे राम रे, बूढ़ बूढ़ देख के कौनो बैठौते ना है। जवान जवान साड़ी पहिने है, चमक धमक वाला, तबो कौनो ना पटावत हन, हम्मे बैठावत हन, हाँ। का बताई, अबे लवंडी देखबा दहियरू के नाती लोगन त बैठाई लेबे लाली लिपस्टिक देख के, का हम ना लगाए है, अबे हमहू जवानई बाटी। अरे हमरे राम हो राम, पैदले बढ़ चली। अरे हमरे राम हो राम, बतावा एने अबहे तक प्रधनवा दहियरा के नाती रोड नाई निखरवास, खेते मेड़े डाँड़े कुल्ला सुल्ला हगा सगा रहा था, चप्पा चुप उहिम बूड़ी जा। हाँ, का बताई, अखियो से नाई फरियाता। दुई मिली रही ना कहीं भेज दे भतारे के लाई लेके पसरी होइहैं, दुपहरिया मनावत होइहैं। अब जाए थी ये गड़िया में डाली थन के सबके, तब समझ में आई छिनरौ लोगन के। हाँ, मिठाई ना उनके सबके खे बिस्कुटौ ना लेहे बाटी। हाँ। भौजी हमसे हंस बोले बतियावे के परी, दिल देवरो संगे तोहरा लगावे के परी। हाँ, नती गाड़ू, तोहर बस इहे कुल बाटे, इहे तोहर सहूर बाटे, वह भौजी के लागत बा, भौजी के चक्कर में बाटे। नाही रे, ऐसे गाना गावत रहे जौन अच्छा लागत रहा। हाँ, अच्छा लागत रहा, दिल भौजी तोहर देवरा संगे लगावे के पड़ी। तबे, अरे नदी गाड़ू, शरम करा कम से कम, जाता कमाए धमाए, दुई पैसे कमाता, इज्जत भाव होत। भौजी भैया क्यों न पूछे? अरे, खेतिया, यो जान ले है। खेतिया के करी पागल हरामखोर? हाँ? खेतिया ले चाटा, और ना रहबा ना खेतिया हम खुदे करवाई ले। अच्छा। तार भौजी हइन पैसे लगाई ना करवाई ले, ये मनई लगवाई के। अच्छा, ये बतावा, बलिया जब होत रहे, चबात हूँ 10-10, 20-20 तब ना कहा तू? हाँ, तो चबात हूँ तो ठीक बाटे, चबाए वाली बतिये। तू ना रहबा तब हो जाई कम, जाने के नाय, जाए मने मती सीधे कमाई है, भौजी भैया चक्कर में जी ना, जाने के नाय। अच्छा, आए हैं कहा बड़ा। तुम चली जाए कमाए? हाँ, जा, अरे जब कमाबा धमाबा तबे विकास करबा कुछ ने। विकास के लड़िका पैदा कर देब ने, विकास नाम के, विकास खुदे होए लागी। हाँ। ए राम राम, नदी गाड़ू तोहरे कहिया बुद्धि होए, हम ही ना समझ पाओ। ए, तेरी गुस्सा आती है, मैं जो तनी पानी खाना लेके आओ, जो घरे से, तब हाँ, पानी खाना लेके आओ। अबे कौनो चीज लेवे के होता तो भैया के पीछे पड़ गई हैं, भैया ई चीज लेवे के, ऊ चीज लेवे, भैया पैसा दे दे, भौजी पैसा दे दे। शर्म करा करा कम से कम ऐसन बॉडी पे। अरे त का गनवा न गावे देबू त इतना खिलाफ होइ गयो। भैया त बड़का भैया न त कुछ करिहे न, का बतियावत हऊ? बड़का भैया है। हाँ। हाँ, जिंदगी भर भैया करिहे, उहे जिंदगी भर सुना ताना मेहनत। कुछ न ताना सुनी, हमार भैया बहुत हमें मानत हैं, समझू ना? हाँ, बहुत मानत है ना, समझ में आई खुद ही। तू लेके आऊ, तू रानी मोरी खनवा पानी जौन पी हाँ, खाई। तोहे तो बस इहे बा, खाना पानी खाली खाई ले, जिंदगी भर अपनो ताना सुना और मेहरइयो लड़के ताना सुने तोहार। कब तोहरे तोहार भौजी की। ताना सुनाओ, बताओ। हाँ, तोहार भौजी रोज मुँह फुलाए रहतिन, तोहे का, तू तो खाए के बस थरिया सरकाई निकल जाबे, उन तो मुँह फुलाए रहतिन, घरे मेहरारू के झगड़ा का रहत, तोहे पता बाटे, जब घरे रहबे तब न समझ में आई। कुछ ना, तू जा पानी लेके आवा। भौजी हमार वैसे कुछ बोलत ना, समझू ना हम। हाँ, ना बोलिहे, तोहरे देखावे ना करी, अखिए पर्दा डाले हैं तोहर भौजी न काव दिखाई। हाँ, जात है। देखी बनाए हैं कि ना, हम मत लेके आ रहा खटावे खेते में। तो राम गोली चलवाई दे वो दिन दहाड़े। नकदी दारू देखा बचा रहा। हाँ, दिन दहाड़े तू तो गोली मरवाई देबू। बतावा, गाना गावत ही, इनके पता न का लुक्की लागत है गाना गाना। गाना गाई दे, भौजी पटाई ले, राखी ले। कुछ और सोच तू। का हो, इतना दिन तोहे गए होई गए, और घरे आवे के मन ना कहत हो? अरे का यार, कुल पैसवे से थोड़ी ना होत है, आए? बस खाली महीना के पैसा जितना रही, कुल भेज देबा, बस उहे चला हो। तू खेती देखा, गृहस्थी देखा, दू लड़किया देखा, और देवर देवरान देखा, इहे तोहरे समझ में आवत है के? का हो, लागत बा न तोहे कंपनिया में कौनो मैडम वैडम सेट होई के का? अरे हाँ, कहाँ हम गाँव वाली, कहाँ बाहर वाली, बढ़िया बढ़िया मॉडर्न तिरिया देखात होइहैं, लागत बा हमके। अरे कसम का खात है? हाँ, कसम वसम जिन खा जाना, लागत बा हमें पूरा संकत उहे जात बा। चला, हम कुछ जानित नाय भैया। अच्छा, भेज दे जौन खाद ओद। अब बतावन, हमने जाए खेते में रगड़त हई, त खनवा के बनाई? खनवा के बनाई? अरे, हरदम का बोल जात है, आवत है के पैसा, हमही गैस भराइत है। तोहार मनसेधू बा, खाली रड़ुआ बन के बस इधर उधर, का बोल रड़ुआ त कहू जिन। रड़ुआ त कहू। पहली बार अरे रड़ुआ त कहू जिन। कैसे रड़ुआ? अरे, यहाँ वहाँ लवंडिया बाजी कर, कहीं वहीं देखा, कहीं हाँ भट्ठवा देखा, बस कहीं फुटबॉल खेलत बा, कहीं गेंदा खेलत बा, कहीं चार लवंडा ले जा मल्ली बर्गर चाउमीन आवत बा। अच्छा, तो ठीक खाली है। हाथी या शरीर ले हाँ। खेती करथन, न गृहस्थी करथन। खेतवा में के कर तोहार वहाँ अरे बॉयफ्रेंड के रहन का? का जानी, अरे हमार बॉयफ्रेंड का जानी, का जानी कहाँ बुद्धि दिमाग। अरे गरहू तोहई देखे गरहू जाई मेहरिया के सूरतिया तनी देख गया। हाँ, तो अच्छा चला हाँ। सूरतिया देखल रहंगे, ते घर रहू तो का खाना ना बनैबू का? जब तक गैस ना भराई तब तक हम खाना ना बनाए, अपने भतार से कहा गैस हाँ, भराई। तो अपने भतारे बुलाए दा, हमें खेती गृहस्थी समारा है, हमार भतार जाए कमइहैं। ए, खेती गृहस्थी, खेती गृहस्थी हम वैसे ना लागल लगौती। हर महीनवा के आवत है 10-15 हजार रुपया खेती गृहस्थी में लगा हाँ, अरे, उ तो तोहरे ठीक के बा। देत हैं, हाँ। हाँ, उ तो ठीक बा, तो खटत हैं बैल मन की नहीं। अरे, बाम के नहीं, नधा रहत है। चुप रहा है भाई, ट्रैक्टर के भाड़ा हम ही, ट्रैक्टर का जोत के गए, ओकर हाँ, चला, हमरो मन, जितना तो हम मनसेधू कमाई देत हैं, लगावे भी खेते में ने, उतना उनहु देंगे। कई दाई खटाई। अरे हम काफी है खटा, कोने का बलाई ले खटा हाँ, खटा? का, हाँ। खेते में गोड़ परते ही ना बा, खाना बनाई ना जात बा। हमें लोन एकर का मतलब, हमार आदमी ना कमात बा, हे देखा। हमने दोनों प्राणी जाए खेते में खटत है, घरे हो खानो ना बनत बा। अरे 3 दिन से तोहार आँख फूट गई, 3 दिन से बारिश होत है, पूरा लकड़ी का बोलते भीज के, गोइठी भीज के एकदम भुआरा हो गई बा, कैसे बनाई खाना बतावा? चाहे कैसे बनावे, हम ना कहत त बाटू, हमार मनसेधू कमाई कुल देत हैं, 10-15 हजार देत हैं, त 2000 गैस हम लागत बा ना, ना भराई पावत अदकी हम ना, अदकी हम ना भराई, हमेशा जब गैस खतम होई तब हम फोन करब, वहीं से पैसा भेजिए तब गैस भराई। अदकी अपने मनसेधू कह दे गैस भरावे, नाहीं त खाना बने चाहे पानी पाथर में आग लागे जाए। हाँ, चलो ठीक बा, ना नदी गाड़ू को अब बताई थे ना हम। हाँ, जब जा बैठा बता। इन्हें घरे भौजी के चक्कर में, भौजी भाई के चक्कर में, ए, ए। ये भौजी दिखाई दीन। चक्कर करू जिन, तोसे फुर्सत ना, हमें का चक्कर मरिए, हाँ? का हमके देखे रहू का अपने भतार से जो छिनरे पर लगावत हऊ? अरे तोहर अरे इतना, सहुरवई बा। इतना कर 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 करबू ना, गलत गलत के इल्जाम लगावे ना, जबनिया राखी लगा के खींच लेब, समझू? अरे ऐसा खिंचवैया जानू ना, ऐसे हथवा डालब ना, फट से पूरे खींच ले ऊपरा जानू ना। ढेर बौरान जा, ढेर तोहन नशा चढ़ गई बा, हाँ? अरे तो ढेर। अरे राम हो राम, का बताई, हमरे बुढ़वा दहियरा के नाती पतोहे के लेके सटा होई, लेकिन छोड़े ना आए सब में। हाँ, जब हम कहब तब ओकरे हइये तावन कहतो पकड़ ले। जाब नहीं, हफ्ता भर रहब, धान सान रोपाई जाई, तब जाए के जाबे आराम से, ताकि बैठ के खाई जाए नदी गाड़ा उहीं पतोहे के लेके चाटे। हाँ, आए बाटी सुख करत तनी दुलहिनिया। ये देखा ला, माई लोगन हड्डी कबड्डी खेलत हैं। रुका, अइया लोगन आवत है। ढेर बोलत हू, लोला धई के कूच देब, समझू? अरे, हाँ। तारे सस कुचवैया जा। अरे, दवाई दे भाई, अच्छा समझू। हाँ, कस के, कस के। अरे, फूल पा लगी। खुश रहो, खुश रहो। सदा सुहागिन रहा, पूतो फाला दूधो नहा। और वो बतावा, कैसे और आऊ है? ठीक बाटी, हम आए हैं, पैदल आए हैं, अइया लोगन एक अपने भतारे के लाई ले सटी हौ, भेज दे हो तू, आने बिदा कब से चली आओ, तो बैठाई भी ना पहले खाए। अरे बुआ, हड्डिया मजबूत बाटे। हाँ, बैठा, बैठा। हड्डिया मजबूत बा। काले, तन्ने ई काऊ फाने बाटी नौटंकी आए, दुनिया देश देख देख हंसत होई। ए बुआ, ई लठिया दे दे तब बतियावा। अरे पकड़, अरे, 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 बुआ, बुआ, रिहर्सल, रिहर्सल, रिहर्सल। अच्छा, रिहर्सल कर, एक फिर कहले, एक फिर कहले, तनी देख ले रिहर्सल। आटी पाटी दारे से तबहिन लड़कू कइल रिहर्सल, एक आध जने मुँहे सुहे फोड़ला। सब आजकल रिहर्सल करत हऊ, हाँ? और देखा, आइए लोगन हमार बराबरी करत हईन, हाँ? हमार तू सब अथुआ हऊ ना? माई। अरे बुआ, कौने पुराने युग में जियत हऊ? अच्छा माई, तू मिनिस्टर के बिटिया भाऊ, उतर नीचे, उतर जल्दी, उतर, उतर नीचे उतर। अरे बुआ, एक शरम धोई के पी गए बाबू। एकदम करे बजिंदा बन बुआ, कौन पढ़ाई देहन का ये? पढ़ाई देहे बाटे काऊ। हाँ। अब तन्ने हमसे ही कथोन्ना रचे बाटी, पानी वानी लेके देख ले, बैठी है, जल धस से बैठ गई, दरिया की नहीं जाए, पानी नहीं लेके अरे हमरे राम अरे रे। बुआ, छोट लोग के पद है कि बड़ा लोग के पद है, जाए पानी लेके आवे। बुआ, देखा रिश्तेदार आ गया था, तो का छोट बड़ा क्यों देखा था? मतलब चाहे जे रात उहे लियाई दे, पानी कौनो जरूरी हमरे नाम लिखा बा, हमें लियाई दे। यानी तो रियलिटी झगड़ा था। नाही बुआ, ऐसन कौनो बात ना बा। अच्छा ठीक बा बुआ, पानी लेके आवत है। हे भगवान, हमरे भौजी चार दिन बिदा नैहरे गा हा, कहे तनी तू चली जाऊ, देख ही लहू हमार दुइ ठे पतोह बाटिन, बेटवा बा जोन्हरी अनहरी भा बाटे। हाँ, चली आए तो और सब का बुआ? आहे बाटी सोचत है एक आध महीना धनवा लगवैया। कैसे सोइहैं, उनकरे नींद ना आए। ये रख नाती का सिस्टम काम ना करत रे, ओकर मन नाई कहत। हट। अरे ऐसे मुँह फाड़ जिन, मतलब न उठ पावे, न बैठ पावे, अच्छा। खटिया फक मुँह देत बा, ओकर जाए वाला अवस्था आइ के बाटे, लेकिन हम तो कहे डाउनलोड कई मंगावे पड़े सिस्टम। अरे हटे, अब इतना ना आए हमार बुढ़ाई बेर, ई कुल अथुआ दिमाग चलत है, जे अच्छा मैं तनी कुछ खाए पानी लेके आओ। अब का बताई, बहुत थक गई। रास्ता में कुछ खाए पिए वाला छोला समोसा ना था वो का? कुल दुकान बंद रहा दुलहिन, ना है हम बिना ले आइत। हाँ, दुकान आ, लाओ ना हो का? ना ले आए है, कुल दुकान बंद रहा, हाले तनी गोड़वा मीज हमार बहुत पिरात बाटे। अरे राम रे, राम। अपने सास के मिजबे ना करे, तनकर गोड़ मिजिया है, बड़ी गोड़ मिजवावत है। कस के दबाओ, हथवा में दम नाई बा का, अब केहू गर्दन चापे के रहे तो बिना कहे मुँह आए दे दी। अरे हमरी राम हो राम, तोड़ देबो बहिनी, रहाय दा, रहाय दा। अरे राम हो। ए बुआ, हमरा पानी पी ले। बंगलाई के हिंदू भाई जाएगा। देख ला, देख ला, इहे बात शिक्षित, इहे बात पढ़ी लिखी, तू बाटू इहे हमरे बराबरी बैठ के हमार सास बहाइने ना माई, छुच्छे गिलास लाए हो, समझे हो, चूतिया का बुआ के पढ़े अरे, लिखे हम। नाही बुआ, पनिया लेके आवत ही, ए बुआ, मिठाइया लाए हो, उधर पनिया दे तो है। मिठाई, मिठाइये ना जाए रे, कुकुर छोड़ ले तो रस्तावा में झोलवा, हाँ? भो भो करत रहन, काव बताई? ए बुआ, तब चीनी लाई, चबाई के पनिये पी ले। चीनी देखत है, दांत इतना कमजोर हो, दुइ ठे खोड़रा भरा हो, चरवाए दे बाटे। हाँ। हाँ, अब दांत नाई बाटे, काव बताई? जो अच्छा रहे दे, पनिये लेके आ, पनिये न देवी का मिठाई ना लाए है त। लेके आवत है बुआ। बैठी रहा हमार सास भहौ सास। काते अरे। गड़वा धइले तोहार अम्मा, कहाँ रहू तू? अरे माता, तू तो पता न कौने जमाने में जियत हो। आजकल देखा बुआ, जब अगर मने ऐसे बैठे तबे बोले बतिया, नीचे सब तोहार मुँह ताकत है, सही कहा था, सही कहा था दुलहिन, भतार कमात है और तू बदरे में चत्ती लगाई दे, तू कहा इतना कहा कि तोहार इतने पे इतना घमंड बाटे। हमार भइयो नाई बाटेन का, उन्हों कतौ गा हैं। आय? हाँ, गाँव ही घूमे टहरे, बुढ़िया यानी घरे में गार्जियन केहू ना बतावे, तहने दोनों मिली बलबलान है, एकदम लड़त है, खून एकदम गर्मियान बा, तटी पटीदार है, तनी लड़ले ठंडवाई दई है तोहने के। अरे राम रे, अटीदार पटीदार, तू आपन बोला मुद्दा, अटीदार पटीदार जे आई, ओसे मनई लड़ ली, जानू ना। अरे माई लोगन, तू सब बजिंदा बजिंदा हऊ। अब काऊ बताई, कहाँ गई गुलशनवा दहिया रखना आती आए, हम आने ना आए आस निमहौरा। हाँ, लड़ू पुते बहुत बड़ी बड़ी फोने बात करी, हाँ फुआ चली आओ, हे कह दे भाऊ कह दे, बाने ना आए आस हम, कहाँ बा वहीं तक? खेते में गहन। रगड़त हैं। हाँ, तू खेते में रगड़े, तू सब आपस में हइसे रगड़ा दू। हम और रगड़ के आए हैं, हाँ, आए, इतना तेज घाम लागा, खेते में गरे निरावत रहे, आए देखे खाना ही ना बना रहा। हट, तोसे बातें करब बेकार बा हमार। बतावा, लाल खेते में बाटे ना वहीं तक, जाई तनी मिल ले तनी से। सही कहा मैंने, सही बात जे बोलत है ने, ओकर केउ ना सुनत, और जे झूठ बोलत ओकरे कि जैसे कुल चुटवन गुड़ा में ना चपका रहत हैं पकड़ के, वैसे कुल चपका रहत हैं पकड़ के। सही कौनो वैल्यू ना रहत। हटा, भाड़ में जा, उहे पूछी, हम तो पूछबे ना करब, जाई दी। अरे हमरे राम, का हो? अरे बुआ, पा लगी। का खुश रहा, खुश रहा, जियत रहा बेटवा, हमरा ऊपर लेके जिया आए। कब आई है तेरे? आए है बेटवा, अब है, का बताई, अब ई बताओ। आ जात रही हरियन। आवत रहा तहीं से मिले करे, हमें आने ना आए पाए तहीं। बात तई देखा, जितना काम रहा खेत में, जो घास इतनी अच्चर घास लगे ना, अच्चर घास ना, हाँ। वो कुछ बात है रे। आई दू ठे मेहरिया का करे बिदा बाटिन लई जाते, कहन दिन भर खटाओ। अरे उन्हें करत रही, गरम पानी खाना आने, आराम कर तो नहीं बना करे। हमें कौनो पानिये ना पूछिन, तोहें पानी पानी ना पी बहन ते? अरे बेटवा, पानी ना पिए। और ई बतावा, तू हमें आने ना आया, बहुत तकलीफ बा हमें, जान ले। तेरी ते पुके फोन कराओ, चल घरे से मिले तही ना। अच्छा, चार बार फोन करा है, करे है, दहिया नाती काट। करिए फोन कर रही, बरसी होत रहा बहुत तेज। कैसन ते हकलात है रे? भौजी के ना निक निक खियाए रहा, तब वो हकलात है तई। हाँ, ठीक हो गया, देखा तो हरदम गलगलात रहा था भाई, तक एकर बोली भाषा सुधरत ना। चला। मेहरी आए के बाद ई हाल। पानी पिए, चल। कहिया खुशखबरिया देबा बेटवा? तेरी थे तो हाँ, बहुत जल्दबाजी से। हाँ, इतना दिन होई के बाटे, मर मुरा